हाल चलाए रहा बहिनी, हल्ली हाल चलाए दे। नहीं तो कब सुखाए, देखा बदरौखो बाटे। अरे अम्मा, चलाई तो हई। बड़की अम्मा, हमार मम्मी कहिन ही कि सेवई बरे वाली मशीन दइ दियो। कहाँ मशीनिया खाली बा, जौन दइ देई? देखे दिया, वही हमरे नए सपूरन भई बाटे। जा अपने महतारी कहि दियो, आवे ही बर लिए। ठीक बा बड़की अम्मा। काहे अम्मा, हम आई लिहो, इनका तो ना दीन करा, चाहे सबका दइ दियो। अपना कौनो चीज देथिन? वही दिन गए रहन तेल मांगे, सोझे मना कइ दीन, कहिन कि नाहीं पेराइन नाहीं है। और जबकि धरे रहिन, देखेन बोतल में धरा रहा है। का करी बहिनी, मना तो नाहीं कहत है दिए का, मुला चला जाए दिया, पूजा प्रतिष्ठा का चीज आटे, हम तो भगवाने देखत हैं जे जैसे करे। अरे हमार बड़की जीजी, हमार सेवइया तनकी बर देती। हे बहिनी, थोड़ी कौर रहि गा बा, खाली होती बा। ये लिया बर लिया जानू, अब इनका फैलावे लाग बाटे, हमरे जगह ज्यादा टाइम में बाय नाय। और जौन है, यही मारे तोहरे बेटिया से कहे ने कि अपने महतारी कहि दे, आवे यहीं बर ली है। अबे लइ जातू हुआँ 10 घंटा मशीन लगाउतू, झाड़ी वाड़ी करती, धोतू धोतू, तो नहीं आ बर लियो। हाँ, मोर जिज्जी जौन है, टाइमे ना मिला, नहीं पहले बर के धरे होई, तो हर साल हम 4-5 दिन पहले न बर के फैलाए देई थी, कि जौने सुख साख जाए। हाँ, नहीं तो यहाँ अच्छी चिंता लाग रहा था। का करे बहिनी, अब जौन करे के बाटे, तौन करहिन के बाटे। बहुत मनई यहाँ बाजारी बाजारी से लइ लियथिन। बोला बहिनी, जौन यहाँ उ बाटे, अपने हाथे से बर के, बनई के, तो भगवान का चढ़ावे, तो उ ज्यादा पुण्य के काम आए। अब बाजारी का बा, मनई पैसा फेंका, तमाशा देखो, ओहमन कौनो उ थोड़ो बाटे। कैसे हुआँ कारखाना कंपनी में बनत बा, कैसे वहीं कड़ियाई जात बा आटावा। अरे हम तो एक दिन मोबाइल देखे रहन, आटावा गोड़वा से लतियाए लतियाए के तो सेवइया बनत रहा मशीनिया में। तब से बहिनी हम कहा, हम कभो सेवई मगाउब ना रेडीमेड, चाहे जवन होई जाए। कभो कभो तो मन कहा तो ऐसे हथवे से बर लियाई थी। अरे जीजी पूछा ना, कैसे कैसे बनत है, हमारो भाई मन नाई भरते। ले बहिनी बर लिए, हमार होई गए, जइन फैलाए आई। चल गुड़िया, चल फैलवाई दे। हे गुड़िया बहिनी, थोड़ी चलाए देते, वो बर लेतन बहिनी। हम चाची जाई थे फैलवावे सेवई। बड़की जीजी कहि दे गुड़िया बहिनी, थोड़ी चलाई दे मशीनिया। कैसे अकेले हम बरब, कैसे चलाउब? अच्छा गुड़िया, चलाई दे बहिनी, चलाई दे, फिर ओकरे बाद आवा। ठीक है अम्मा। सूर्य देव का वार है, ऊर्जा का संचार है। रविवार दिन सूर्य देवता पूजे जग संसार है। रविवार दिन सूर्य देवता पूजे जग संसार है। सूर्य देव का रथ चलता है तो जग जीवन चलता है, ताकि ऊष्मा सूर्य देव की धरा का आंचल खिलता है, ताकि ऊष्मा सूर्य देव की धरा का आंचल खिलता है। यही सूर्य का सार है, ऊर्जा का संचार है। रविवार दिन सूर्य देव का पूज रहा संसार है। रविवार दिन सूर्य देव का पूज रहा संसार है। हे बहिनी ललका। का भा जिज्जी, का भवा? हे बहिनी, कुछु नाय भा, जौन है, दूध धरे है का? अरे जा हमार जिज्जी, तू तो चौंकाई दिहू, हम तो डराइन गए कि का भई गवा। हाँ जिज्जी, धरे तो हई, मुला थोरे बाय भाई। हे बहिनी, जौन थोरे खोए चढ़ावे भरे के दई देती, धरे रहन है दूधवा, मुला जाओ सेवई वई भूज के धरे, हम कहे लाओ डाई दे दूधवा, देखेन तो फिट फिटान रहा हा, हम कहे बस सेवइया में डाल तो हो खराब होई जाए। हे बहिनी, थोर के दई देती दूधवा। अरे जिज्जी, काहे हड़बड़ानी यहाँ, रुका लाई थे। अरे हमार बहिनी, एकदम जीव अशांत होई गया रहा, एकदम चिंता होई गई रही। गए ललका की, उनके दखिनहा किहाँ, तो उनके हियाँ रहबे नाई करी, से कहीं जिज्जी बनाई ली है। हम कहे अब दखिनहा उनके ललका किहाँ हुले तो मिले, नहीं तो मुश्किल है भाई अब। हाँ, अरे नहीं हमार जिज्जी, काहे ना देवे, पूजा प्रतिष्ठा की चीज है, दे मत देवे ना। बहुत बहुत धन्यवाद बहिनी, बहुत बहुत धन्यवाद। इतने दूध में तो बन जाए सेवई हमारे, बे भर के पानी डाल लेबे, अपन पानी पातर बन जाए। अरे हाँ जिज्जी, वो पानी ना डाले हैं एको बूंद, तो गाढ़े बा दूधवा। तो जिज्जी और कुल चीज ये बनाई लिए हैं? हाँ मोर बहिनी, सब बनाई लिए हैं, यह सेवइया भूजत रहे हैं। तो जाई बनाई ली, फिर ओकरे बाद चढ़ाई उढ़ाई दी, काहे से कि दिन ढले से पहले पूजा कई लिए बाटे। और तू जल्दी अपन तैयारी बनाई लियो, और देखी जौन है उन्हों दखिनहा कहि दिए, उन्हों जौन है तैयार वैयार होती रहे। ठीक बा जिज्जी, बस हमार तैयारी होई गए बाटे, बस ये रंगा लगाई ली और बस। अरे हाँ हमार बहिनी, हम तो भुलाई नहीं गए रहन, देखत जा। अच्छा अब रुका, अब गुड़िया कह दी अपन रंगा घोर दिए लगाई दिए। अरे जीजी, तहार बिटिया तो बड़ी होइ गई बा, अब तो तहार कुल काम कराई देत है। हमार बिटिया छोट के बा, उ तो कुछ नाहीं करत है, हमें इनका कुल करे के बा। चिंता काहे करत है बहिनी, कहियो नहीं करे लायक होइ जइहैं, सुपास देंगे तुहैं। देखा जीजी, करत ही कि नाही। अच्छा हमार बहिनी चली जाए, जने तैयारी बनाई ली जल्दी जल्दी। ठीक बा जीजी, ठीक है, चला चला जल्दी। बस हमहू इहे पूड़ी बनावत रहे हैं, इतना तले ने, हम कहे ला इतना आटा उठा के धई दी। अब पूज उज लिए तब जो है ओकरे बाद बनाउब गरमे गरम, तब तलब तो सबही खाए, फिर ठंडा जाते पूड़िया जीजी तो खाए ना आवत। हाँ बहिनी, ऐसे हमहू तो करी थी, काउ करी। आज रविवार है, सूर्यदेव का वार है, जो कोई सच्चे मन से पूजे, उसका बेड़ा पार है। एक ठी रही बुढ़िया, तो सूरज भगवान के हर इतवार का भूखी रहत रही ही, उनके पूजा प्रतिष्ठा करत रही ही भाई, तो यही से हमेशा उ सुखी रहत रही, बीमार उमार जल्दी ना होत रही ही। अच्छा तो जीजी, तो बेचारा जौन है बूढ़ा, हर इतवार का सुबेरे आपन जल्दी उठ जाए, सूर्य निकरे से पहिले, ओकरे बाद आपन नहाए धोए के गाय के गोबरे से सगरो घर लीप डावत रही है। तो ओकरे बाद पूजा उजा आपन करत रही है। अच्छा जीजी। तो अब भाई उनके गाय रहा नहीं, तो जैसे पटीदरवा मा एक जनी के रहा गाय, तो उन्हीं खिया से गोबर मांगे जाए, लेके आवे तो लीपे। तो अच्छा भाई हर इतवार का तो लेके आवत रही लीपे, तो जौन उ रही ही पटीदरनिया, वो बड़ी जलन करे लाग कि ये हर इतवार का आवत ही हमरे हियाँ से, हमरे गाय के गोबर लेके जात ही, अब आपन घर लीपत ही, एक ठी गाय नहीं रख पावत ही है। ओकरे मन मा ईर्ष्या होइ गए। हाँ जीजी, देखा इहो नाई सोचिन कि हाँ चला पूजा प्रतिष्ठा करत ही, आखिर ओके पुण्य हमहू तो मिली। अरे जीजी, इहे आजकल मनई सोचे तो काव ना रहा। हाँ, तो एक दिन फिर इतवार पड़ा तो बूढ़ा माई सुबेरे सुबेरे गईन गोबर लावे, तो देखिन वो अंदर आपन गाय बांध लेहे रही घर के अंदर मा। तो लौट आइन बेचारा, अब वही दिन घर नाई लीपे पाइन, न पूजा प्रतिष्ठा कीन, अब वैसे भूख है प्यास है वैसे पहुड़ गईन। हाँ जीजी, बतावा बेचारा बूढ़ा। हाँ, तो जो पहुड़ गईन, सोई गईन बेचारा, तो राती में सूरज भगवान आए के सपने में कहिन कि माता जी, आज तू काहे पूजा हम नाई किहू हमार? तो कहिन कि हे सूरज देवता, हमें माफ कइ दियो, आज हमें गोबर नाई मिला गाय के, यही से हम पूजा प्रतिष्ठा नाई कइ पाएन तहार। हम बहुत बहुत क्षमा मांगित हैं, हमका माफ कइ दियो। कहिन कौनो बात नाई ना माता जी, हम एक ठी गाय दीत हैं तुहें, और जौन है वसे तुहें कौनो गोबरे के कमी ना होए। सुबेरे जो उठबू तो तुहका गाय तोहरे घर के सामने बंधी मिले और तू आपन पूजा प्रतिष्ठा शुरू कइ दियो। अच्छा जीजी, देखा भगवान आज दर्शन दइ देहे बूढ़ा माई के। भाई सच्ची भक्त रही ना। हाँ बहिनी, सच्ची भक्त रही है। तो गैया जब वहीं बांधी रही तो उनके जो पटीदरनिया बाटे वो आके देखिस, अरे ये तो बूढ़ा माई एक ठी गाय ले आई है। अच्छा देखिन कि वो गोबर किहे रही ही, गोबर हगे रही, तो गोबर मामूली गोबर रहा नाही, वो सोने का गोबर हगे रही ही। तो जैसे चमत्कारी गाय रही ही, सूर्य भगवान के ओमन वरदान रहा कि इके गोबरे से जौन मानता मनिहे, जौन मानता मनिहे, बूढ़ा माई के दर्शन जब देहे रही, सपने में बताए देहे रहे बाबा, लेकिन ओका भुलाए गई रही हुए, तो उनका याद ना रहा। तो जौन मानता मनिहे, वो पूर होइ जाई। अच्छा, तो सोने के गोबर देख के भाई, ये पटीदरनिया ओका आँख चौंधियाई गई। तो जौन गोबर हगे रही, ओका उठाए ले गए और अपने गाय के गोबर लाए के वहीं धई दीस। धई दीस तो बूढ़ा माई सुबेरे उठिन भाई, देखिन गोबर किहे बाटे, तो ले गई अपन गोबर से सगरो घर लीपिन, अपन जौन है चढ़ाइन, बजाइन, पूजा प्रतिष्ठा किहिन सूरज भगवान के। फिर ओकरे बाद आपन अन्न जल ग्रहण करिन। हाय राम, कितनी पापिन बा बतावा उ पटीदरनिया। अच्छा, तो सूरज भगवान ई सब लीला देखत है, अब भाई उनका थोड़ के गुस्सा लाग, तो जौन है खूब मतलब हवा हवा चलाई दिहिन, खूब मतलब एकदम बादर गरजई लाग, पानी बरसई लाग। तो बूढ़ा माई वही दिन काव करिन, अपने गाय का अंदर बांध लिहिन। तब अंदर बांधिन, तब फिर सबेरे उठिन, देखिन सोने का गोबर। तो देखिन कहिन आय, ई तो गइया सोने का गोबर हगे बाटे। तो भाई आपन जौन है, ओ सोने के गोबर, वसे आपन बेच बाच के धनवान होइ गए बुढ़िया। और तब जौन है सूरज भगवान के पूजा पाठ करत हैं, और उनके आपन मनौती मानत हैं, कुल करत धरत हैं। फिर वह जौन पटीदारिनियो है आइन, देखिन कहिन कि ई तो गइया आपन अंदर बांध ले है, अब काव करी? तो वह गइन राजा किहाँ। अच्छा, जब ना गोबर पाइन ओकाए, तो तिलमिलाए उठिन, गइन राजा किहाँ। राजा किहाँ जब गइन, तो राजा का कुल बात बताइन कि वो बूढ़ा माई के गइया बा और सोने के गोबर उ हगत है, और जौन है वो ऐसे ऐसे कुल धनवान होइ गया है। अच्छा, देखा ओकरे तनी जलन रही कि जाके राजा किहाँ बताए दिहिस। हाँ बहिनी, जनबे करत ही, कुछ पटीदार ऐसे होबे करत ही। तो हुआँ से राजा आपन सिपाही भेजिन, कहिन जाओ गाय का पकड़ के लेके आओ राज दरबार में। हाँ, तो भाई दो सिपाही आए और गाय के पकड़ के लेके जाए लागे। अब बुढ़िया बेचारी मार तड़फत है और गुहार लगावत है, "हमार गाय न ले जा, हमार गाय न ले जा," लेकिन वह के सुने। तो दोनों जने लेके, दोनों सिपाही उठा के लेके चला गए गाय का। तो जब हुआँ पहुँचे तो राजा कहिन, "अच्छा, ई गाय सबसे अलग बा, तो एका एक काम करो कि एका हमरे कमरा में बांधो एका ई गाय, और जौन है, तो जौन है ई गाय सब गाय के बीच में न रहे, यहीं बांधो।" तो भाई वहीं बंधवाई दिहिन। अब जब राजा सवेरे उठे तो गइया जौन है, जैसे नॉर्मल गोबर करत है, वैसे खूब खूब गोबर हगे रही, खूब गोबर हगे रही, पूरा कमरा भरे में, पूरा राज दरबार भरे में फैल गया रहा गोबर। तो भाई राजा क्रोधित भए, कहिन ई बताओ, ई तो गोबर हगते और साफ करवाता है तो साफो नाहीं होता है। तो ओकरे बाद जौन है पटीदरनिया का ओका बोलवाइन अपने सिपाही से, कहिन तो वैसे जौन है ओका दंडित करिन, कहिन बताओ तू झूठी अफवाह उड़वाए के और तू गाय जौन है अब बांधेन और ऐसे ऐसे होई गए, अब तोका सजा मिले। अब भाई राजा उनका सजा दिहिन। अब ओकरे बाद बूढ़ा अम्मा के बोलाए के उनसे आपन माफी मांगिन, कहिन बहुत कष्ट दिहन, ले आपन गाय ले जाओ। फिर ओकरे बाद जौन है, फिर बूढ़ा अम्मा अपने गाय के पाए के बहुत खुश होइ गइन। और सूरज भगवान के मनहिन मन आपन स्तुति किहिन, याद करिन, तो वतनी गोबर से पूरा साफ होइ गइन उनके राज दरबार। फिर खुशी खुशी आपन गइया लेके चली गइन। और सोने के गोबर आपन बेच बेच के खूब बुढ़िया माई खूब धनवान होइ गइन। और वह इतवार के व्रत भूखी छोड़ी ना अपने मरते दम तक। तो बहिनी अपन राजपाट होइ गए। तो यही से कहा बा बहिनी कि इतवार का भूखे के चाही, धन धान के कमी ना होत है। और सूरजलाल बाबा जेका चाहे ओका धनवान बनाई दिए, और जे इनके पूजा प्रतिष्ठा ना करे, जे इनका मान सम्मान ना दे, राजा से रंक, रंक से राजा ये नहीं बनावे वाले हैं। हाँ जीजी, सही कहा तू। हाँ, बोलो सूरजलाल बाबा की जय। जय।